अब आवत है तीसरा दिन, जौने दिन बियाह होए। हाँ। तो बियाह जौने दिन होए के बा, वह दिन सबसे लड़कियन के तो वही दिन होत है सब प्रोग्राम। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, जो मातृ पूजन वाला काम, अच्छा। मंत्री पूजा। हाँ, हाँ, मंत्री पूजा लड़कियन वाले दिन, हाँ, खास बियाहन के दिन होत है। अच्छा, एक दिन पहले जो भतवान के दिन होत है, वो सिर्फ लड़किया के खातिर, हाँ। लड़किया के बियाह में। हाँ, तो लड़की का तो तेलवाइयो एक दिन पहले होत है। हाँ। तो शादी तो वही दिन हो जाइए, मतलब शादी है, वही दिन मंत्री पूजा। हाँ, ये दोनों फर्क है उसमें बिटिया और बेटवा के बियाहे में। दिन के, बिटिया के बियाहे में काहे से बारात कहीं जाए के ना होत है के, बिटिया के बियाहे में सारी पार्टी घरहिन में रहत है, तो उनके पास टाइम रहत है, तो वह 3 दिन के बजाय दुइये दिन में काम कइ लेत हैं। नहीं, कुछ नियमो है ना कि अच्छा। मतलब पहले कुछ पूर्वज लोग कहत रहन कि लड़कियन के ताजा होए के चाहिए और लड़कियन के बासी। बासी होए के। हाँ, अच्छा, अच्छा, ई बात रही। कुछ तो रीजन रहा होए। हाँ, कुछ कारण होइ सकत है, जौन का शोध के विषय है। पूर्वज लोग जौन कहे हैं ना, हाँ। उस हिसाब से। बिल्कुल, पुरखन के रीत है, तो पुरखन के रीत के हिसाब से कुल होत बा। हाँ, पहला काम सबेरे जौने दिन बियाह होए के बाटे, हाँ। काव कही जात रहा? तो वही दिन तो यही कथा उथा है, पूजा उजा। नहीं। सबेरे सबेरे सारी घर की औरतें दरवाजे पर आ जाती थी। दरवाजा पर आई जात रही घर के कुल मेहरारू, एक भोर जगावे वाला गीत गावत रही। अच्छा, हाँ। जहाँ तक हमें याद आवत है। अगर ठीक है, हम कुछ गलत करे तो बताए देउ। नहीं, नहीं। हाँ, ऐसन होत रहा का? हाँ, भोर जगाई सुबेरे। हाँ। तेलवाई भए के बाद हाँ। संझा जगाओ, भोर जगाओ वाला परंपरा चालू हो जात है। अच्छा, अच्छा। हाँ। काहे से तब और जौन गाना मंगल गीत रात में होत रहा, हाँ, वो सब खत्म हो जात तेलवाई के बाद। अच्छा। हाँ, तब यही मतलब सूना ना मंडप रखे के चाही। हाँ। ये लिए जौन है, हाँ। शाम के संझा वाला गाना और सुबह जौन है, ई भोर जगा वाला गाना गाई जात है। अच्छा। सुबेरे जल्दी, मतलब कौआ न बोला रहे, ओकरे पहले नु गाना जौन गाए उठे। भोर जगा वाला। हाँ, भोर जगा। कौन गाना है? कुछ दुई लाइन गुनगुनावा। आई भोर भइल भिनु सरवा चिरैया लागी बोले मिरुग लागई डोले। एकरे बाद जैसे भोर जगाई जात है, शाम के संझा जगाई जात है, ओहमा का होत है? संझो में गाना गाई जात है। हाँ, ओहम गाना गाई जात है। अच्छा, हम सुने हैं कि भोर में पुरखन के नाम लई जात है, पुरुष वर्ग के, हाँ। लेकिन संझा में नहीं, मरा मनई के नाम लई जात है। हाँ, हाँ। भोर में। भोर में। और संझा वाले में हाँ। जिंदा मनई के नाम लई जात है। अच्छा, अच्छा। हाँ। मेहरारू के नाम लई जात है? मेहरारू के नाम तो यहू में लई जात है। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, और ओहमे जौन है जिंदा मनई के नाम लई जात है, शाम वाले में। अच्छा, अच्छा। यही अंतर रहत है, में मरा मनई के, ठीक है। जिंदा मनई के। तो ठीक है, ब्याह के दिन ठीक है, भोरहरी जगावे शुरू है। और एकरे बाद बारात आवे से पहले कुछ कर्मठ बाकी रहत है कि कुछ ना रहा? यही कथा उथा, मंत्री पूजा उजा सब। कथा, मंत्री पूजा, अगर बिटिया के बियाह है तो। बिटिया के अच्छा। बियाह है तो ये सब है। अच्छा। हाँ। अब एकरे बाद बारात आई जात है। हाँ, बारात आई। संझा की बारात आवत है। अब बारात के जब से विदाई ना होत, आए के बाद जब तक बारात विदा ना होते, ओमा कर्मठन के एक लंबी श्रृंखला चलत है। ई है, वो है, तमाम चीजें हैं, तो ओह पर अब हम कुछ चर्चा कर लेई। जनवासा से जब आई गए, दही गुड़ वगैरह तो खैर बाद में खिलाई जात है, पहले तो कुछ सेनुर सुपारी नाव लेके कुछ आवत है, हमें जहाँ तक याद बा। एक बिंदिया, हाँ। एक साड़ी, हाँ। कह के, मतलब, सिंदूर सुपारी सबसे पहले आवत है, वही सबसे पहले। अच्छा। हाँ, नाव लेके एकरे फिर बारात, एकरे बाद फिर बारात शिष्टाचार ताई, हाँ, दुआरे के चार ताई। दुआरे के चार ताई आवत है। अच्छा। दुआरे के चार आवे से पहले हाँ। औरतन जात ही जनवासे में जहाँ बारात रुकी रहत है, अच्छा। हुआँ दही गुड़ खिलावा जात है। दही गुड़? पाँच लोगन का। अच्छा, दही गुड़ ये, हाँ। मेहरारू खिलावत ही या? हाँ, मेहरारू सब जइहें, हाँ। साथ में नाऊ या नाऊ, नाउन। हाँ, ई सही कहा। नाऊ काम ही नाऊ करे, नाऊ काम करे, लेकिन ओकरे पृष्ठभूमि में मेहरारू रहिहें, जौन गीत ऊत गइहें। हाँ, जौन मतलब गाना वाना गाली ओली मतलब गाई जात है, हाँ, हाँ। वही सब गावे के लिए। एमा कुछ ऐसन गीत गाई जात है, जौने का कि पुरुष वर्ग में सामने सबके प्रत्यक्ष अगर मौका न है, तो सबका शर्म आवत है, लेकिन परंपरा कुछ ऐसन है कि ऐसन वो अवसर ऐसन चीज है कि हमा ई कुछ जौन है बुरा ना लागत। तो ठीक है, ई होई गे दही खिया वाली। अब एकरे बाद हुआँ से शिष्टाचार वाला दुआरे के चार। प्रोग्राम खतम होइ जात है। हाँ। फिर औरतें वापस अइहैं। फिर दुआरे के चार के लिए हुआँ से जौन है बारात आवत है। हाँ, फिर दुआरे के चार होत है। दुआरे के चार में भी मतलब मंगल गीत गावा जात है और पंडित जौन है भाई या बाप से पहले जौन है अगुवानी जइहैं। हाँ। हाँ, मिलिहैं। ठीक है, अगवानी कइके बारात का लाई गए। हाँ। और ओका आज के माहौल में तो है कि दुलहिन के भाई दुल्हा का उठाई के ले आवत है, लेकिन हम पहले, हमरे बचपन की परंपरा हम ना देखे रहे। हाँ, ऐसन कुछ। होइ सकत है ई सांस्कृतिक संक्रमण की वजह से ई हमरे अवधी परंपरा में आइ गयो है। नहीं तो हम एका अपने बचपन में ई वाला प्रथा ना देखे रहे। तो बीरा मारी जात है, है ना? जब बारात आवत है तो ओकर स्वागत सत्कार फूल बरसा से कइल जात है, फूल। तो अपने यहाँ रिवाज ई है कि फूल के बजाय बतासा, कुछ ऐसन चीज है, जौ, जौ, जौ देखिए मंगल अनाज है, मंगल अन्न है। जौ, चावल, इनसे सबसे बीरा मारी जात है। और यहमा कभी-कभी यहमा एक विनोद के प्रकरण जुड़ जात है, हास्य विनोद के प्रकरण जुड़ जात है। बरतिया और घरतिया एक दूसरे के बीरा मारे लागत है और लेकिन सबसे पहले शुरुआत बीरा में लड़की द्वारा होत है, कन्या द्वारा। पान जो है, पान का बीरा अपने मुँह दाँत से दबा के लड़के को पहले वही फेंकती हैं। अच्छा। हाँ, ओकरे बाद शुरू होत है। आज देखा, आप ई खास बात सुने कि बीरा शुरुआत कहाँ से होत है, एक पान के बीरा होत है। आज हमें पता चली कि अगर बीरा काहे कही जात है। पान के बीरा होत है कि पान के बीरा जौन, जेकर बियाह होत बा कन्या, उ कन्या अपने दाँते से दबाई के फिर हाँ, फेंकत बर के ऊपर। फिर बर के ऊपर, दुल्हा के ऊपर फेंकत है। और ओकरे बाद ओकरे पीछे सारी मेहरारू जौन है, अपने अपने जौन बीरा लाए हैं, ओका फेंकत ही, जौन जौ है, चाउर है, बतासा है, फूल है, मिला रहत है। फूल मिला रहत है, ई सब जौन है पुष्प वर्षा के आप समझ सकत हैं, पुष्प वर्षा कही जात है। तो ई तो होइ गए दुआरे के चार बीरा मारे। फिर इसके बाद पंडित उसे दुआरे के चार वाला सारा कर्मठ करत है। करत है, लड़किया के चंदन उंदन पिता द्वारा लगाई जात है। हाँ। आरती कई जात है, फिर लड़के के बैठाए के सारा दुआरे के चार के काम संपन्न होत है। तो एमा हम आपका बता देत हई कि हम ई मान के चलत हई कि तिलक चढ़ चुकी बाटे। आज कहूँ कहूँ यस होत है कि बियाहे में, आए के बियाहन में तिलक चढ़त है तो थोड़ा कर्मकांड बढ़ जात है के। तो हम ई मान के चलत हई कि तिलक होइ चुकी बा और सिर्फ बियाह होत बा। तो एक ई होइ चुका दुआरे के चार वाला। दुआरे के चार में एक खास है कि पहले जमाने में अपने अवधी परंपरा में गणेश पूजन हाथी, साक्षात जीवित हाथी, जिंदा हाथी से कई जात रहा। हाथी का प्रतीक चिन्ह माना जात है भगवान गणेश के। तो कोनो मूर्ति पूजा न कइके सीधे सीधे हाथी के तिलक और हाथी के पूजन कई जात है गणेश जी के रूप में, जौन कि आज धीरे धीरे कम होइ जात बा। और कम का, खत्मे है। एक तो बियाह में इतना टाइम ना रहा, तो दूसर हाथी पाले वाले आज बहुत कम जने रहि गए हैं। तीसर डीजे बाजे भड़क गए। हाँ, एक दूसर ओमा एंगल, एक और कोण, दृष्टिकोण है कि डीजे का इतना तेज ध्वनि आवत है कि हाथी भड़क जाए और फिर बड़ा, आप समझ सकत है, जब हाथी अगर बौराई जाए तो काव कह सकत है।